निदिया हमार बालमा। रोज रतिया में लागई गोहार बालमा, चोर हर ले बा निदिया हमार बालमा। भोरही में आइल संदेश नैहरवा से, रतिया में सेन्ह कटी गइल पिछवरवा से। भोरही में आइल संदेश नैहरवा से, रतिया में सेन्ह कटी गइल पिछवरवा से। चोरवा लइ गइल, चोरवा लइ गइल भौजी के हार बालमा, चोर हर ले बा निदिया हमार बा। डोरवा डोरनवा अफतिया सतावेला, जागी जागी सबके हु रतिया बितावेला। चोरवा डोरनवा अफतिया सतावेला, जागी जागी सबके हु रतिया बितावेला। अब तो जिंदगी भइल बा दुश्वार बालमा, अब तो जिंदगी भइल बा दुश्वार बालमा, चोर हर ले बा निदिया हमार बालमा। मेहनत से कइला जवन गाढ़ी कमाई हो, आफत बा अइसन अब बच नाही पाई हो। मेहनत से कइला जवन गाढ़ी कमाई हो, आफत बा अइसन अब बच नाही पाई हो। आई के घरवा बना पहरेदार बालमा, आई के घरवा बना पहरेदार बालमा, चोर हर ले बा निदिया हमार बालमा। बा चिमिरखा, तू तो मारिउ कुल गुड़ गोबर कइ दिहु हो। मैं गजोधर पांड़े के गाँव में रहते जब तू एतना डराए लगबो, तब तो हमें माहुर खाए लेक परी। भगवान कसम, आज तोहार बात सुन के हमें एतना ज्यादा तकलीफ होइ गा है कि जवन हम मुँह से बताई नाहीं सकित बाय। अरे तो पांड़े जी, का करबै करी हम? जैसे एतना मेहनत से एतने साल में कुल बनाइन है कौनो मेर के, अब कैसे चोर चोहारी लइके चला जइहैं तो हमरे लोग तब बिना मौत के मर जाब, हैं? सब बताओ हमें का। अब कौनो मर्द हमरे घर में है ना, कुल मिला के हमहीं बाटन, दू ठो लड़के बाटे हमरे, ना केहू रही तब कैसे काम चली? देखत बाटे तू जी, का ड्रोन हुआ उड़त है रात में, त का सेन्ह कट जात बा मनइन के घर में। अब यह मेर कब तक चली पांड़े जी? यही नाते अपने मालिक का फोन मिलाए रहेन, वह कुल समझावत रहेन मन नाय। अब इहै बतिया तो तोहार हमें खलि गए बहुत ज्यादे। जैसे गजोधर पांड़े कौने दिन रात खातिर काम आई है भाई, हाँ? तुहैं हमसे कहै के चाही कि हुआँ 2000 किलोमीटर दूर बैठे अपने मनसेधू का फोन मिलावे के चाही। खाली एक दफा तू हमरे काने में बात डार दियो, रात दिन 24 घंटा 30 दिन तोहरे घर का रखवारी करिहैं गजोधर पांड़े। बताओ बनी, झूठै तू अपने मनसेधू का परेशान कर डारियो। उ बेचारा हुआँ 13 देश गए बाय कमाए धमाए खातिर, तो उ रुपया कमाए कि तोहार टेंशन लइके झेलाए? यस है चिमिरखा, आजकल दिन दशा बहुत खराब आइ गए बाय। अब मनई का हार्टवै फेल होइ जात है सारे कहिया, तनिका भर घबराहट भई नाई कि हार्ट फेल आदमी पुट से खतम होइ जात है। तो ई कुल टेंशन तू अपने आदमी का न दियो। यका कुल ले खातिर जब हम हियाँ बैठ हन, तब तुहैं का जरूरत है परेशान हुए खातिर भाई? अरे तो पांड़े जी, तू कब तक रखवारी करबो हमार? पूरी जिंदगी हम तोहार रखवारी करे के तैयार बाटेन चिमिरखा। जैसा यह धरती पर हमार जनमवा यही खातिर भय बा, तू जान पउती नाहीं है कुछ। बचपना से लइके और जवानी तलुक गजोधर पांड़े खाली दुइये टहल किहिन है। एक नंबर पर शिलाजीत के रोटी खाए खाए देह बनाइन है, एकदम स्टील बॉडी, लोहे से ढेर मजबूत। और दूसरे नंबर पर परोपकार, जनता जनार्दन के भलाई करे में गजोधर पांड़े का जतना खुशी मिलत है, वो कौनो टहल में नाहीं मिलत। और खास कर अगर मेहररुअन के भलाई करे के होए, अरे तो 24 घंटा 30 दिन हाजिर रहत है पांड़े। अच्छा, हम जनता नाहीं रहन पांड़े जी कि तू मने एतना नीक मनई बाट्यो। ल्यो, घरही दवाई बुढ़ऊ फटकैं। मने हम यही खातिर जनमवै लिहन है यह धरती पर यहाँ, और तुहैं कोई पता ही नाहीं है। यस है चिमिरखा, तू खाली एक दफा हमें फोन कर दो बस, जान लो तोहार काम 35। अबहीं तो खैर अपने मालिक का हम फोन मिलाए दिहन है, तो कहत है दिवाली तक टिकस उकस कराए के आइ जइहैं। अबहीं कौनो काम नाई बाय, अगर जरूरत लागी पांड़े जी तो हम तोहें फोन मिलाइब। चलो, जब केहू बुड़बकई करत है हमरे सामने ना, तो हमरे बहुत ज्यादा पितकोप लाग जात है, बहुत फादिल। मने दिवाली आजुई बाय, 18 अक्टूबर तक है दिवाली। अब 18 अक्टूबर भरे महिया तक तोहार घरा के ईंटवा तक खोद के लइके चला जइहैं चोर चोहारी। बहुत खतरनाक चोरी होइ रही है चिमिरखा डार्लिंग, तू बात के गहराई का समझाओ। इहै 1.5-2 महीना गाढ़ है, बाकी तब दिवाली महिया जब चोर चोहारी आपन चोरी जगाए लेहैं तो चोरी बंद होइ जाई। इहै समयवा बहुत ज्यादा जरूरी है सावधानी राखब। हाँ, सही कहत हो पांड़े जी। हे देखो, यनकै हाल देखो। मैं गजोधर पांड़े जब से जनम लिहिन है, तब से आज तलुक कब्बो हम मिथ्या बानी बोलबै न किहिन। सत्यवादी राजा हरिश्चंद्र रहे कि तब गजोधर पांड़े आए हैं यह धरती पर, तीसरा केउ पैदा नाई भय है सत्य वचन बोले वाला। तू ना मिलते पांड़े जी तो हमार का होत? सारा धना हमार कुल लूट लइके चला जाते। तब भगवान जौन करत हैं तौन बहुत नीक करत हैं। तू मिल गए, जान लो हमें साक्षात परमात्मा मिल गए हैं आज। अब तू जान पाए हो असली बात। ऐसा गजोधर पांड़े बहुत दयालु दरियगी आदमी है। अब तोहार खाली रखवरिया नाई करिहैं, बाकी जवन कुछ जरूरत होई कुल पूरा करिहैं, एकदम टेंशन लेबै न करो। तोहरे घर मा जवन कुछ कमी बेसी होई उहौ पूरा कर देहैं। आजू से जान लो तोहार उद्धार होइ गए। तू बहुत नीक सइत सगुन पर घर से डंडियानी रहा कि जौन तोहार हमसे भेंट होइ गए। गजोधर पांड़े के दर्शन खाली जातै नाई है। तू चिंता न करो, चलो घरे पहुँचो, यह 10 मिनट के मुलाकात तोहरे जीवन के सारा कष्ट हर लेई। तो आपन कुछ नंबर वंबर दइ दियो, नहीं तो फोनवा कैसे मिलाइब हम? बताओ, मेन चीजिया तो भूल ही जाइत है हम। नंबर लिखो हमार, 9211779211। तो पांड़े जी, हम कै बजे फोन करी तोहरे लगे? ना, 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 यस गलती तो तू करबै न किहू चिमिरखा। हमरे नंबर पर फोन करे के गलती बिल्कुल करना ही नहीं है तुमको। तू अपने नंबर से हमरे नंबर पर कर दो मिस कॉल, हम अपने मने फोन मिलाए लेब समय सुकाल दिया के, ठीक है? अरे पांड़े जी। जाओ काका, तोहरे दुइ जने तो और नैहरे बरम होइ गए बाटे, हर जगह ही पिछुआए रहत हो हद बनाई के। अब कहूँ तब आपन काम सिद्ध करे दीन करो हमें, हाँ? ना, ना, जैसे हमरे कहे के मतलब रहा कि आपदा में अवसर का तलाश ना करो पांड़े जी। गांव भर दुखी बा यही चीज से, जहाँ देखो तहाँ चोरी चकारी के घटना होइ रही है। पता नहीं कैसे इतना बढ़ोतरी होती चली जा रही है यह कुल घटना में। आ वहू महिया तू आपन जुगाड़ लगावे में लपटियान हो पांड़े जी। हाँ हो पांड़े जी, ऐसा ही आपदा में अवसर वाला मामला बंद कर दो भैया। काहे से जनता इतना ज्यादा त्रस्त है यह चोरी चकारी के घटना से कि अगर कहूँ फंदा में आइ गयो, अरे तो मार डारी तुहैं, हथवा गोड़वा तूर देई, इतना मार मारी कि सारी जिंदगी तोहार देह न संभरे के नाव लेई भैया। नहीं तो हमरे सबका यह कहा खाए कि जब तक सही सलामत बाटो तब तक जान लियो सब सोना है। लपेटे में ना आइ जाओ कहियो तू यह कुल मामला में हो। आय काका, तू और डरुआवत हो बिना जरूरत के। ऐसा चिमिरखा परेशान बाटी, हुआँ 2000 किलोमीटर दूर इनकर मनसेधू बैठा है, वसे फोन करके तमाम आपन तितिरा मल्हार सुनावत रही। हम पहुँच गए मौका वारदात पर, तो इनका मदद न करी, हैं? इनका मदद न करब तो हमार मनई हुआ बेकारत है, बेकार है एकदम से। जिंदगी जान लिया रेगा होइ गए। ना, ना, ठीक बा भैया, कौनो बात नाहीं है, तू आपन जिंदगी रेगा न होए जो ओका बचाए राखा, समझो कि नाहीं समझो? बस यह कहब है कि तेका रात बिरात यहर वहर आइब जाब बंद कर दियो, नहीं तो आजकल ठीक ठाक मनइन का जब गाँव वाले पकड़ लिया था, अरे तब का बताई दी का करत है, बाकी जौन हमें कहा रहा तौन कह भैन, आगे तुहें जौन कुछ करे है तौन करे है। तो पांड़े जी हम चली? हो, तू अबहीं यहीं ठाढ़ बाटी चिमिरखा डार्लिंग। तू चलो, बे दादा, एतना चोरी चकारी होत है, तू हियाँ ठाढ़ होइके का करती हो? पहुँचो घरे, घरे पहुँचो, आपन घर दुआर रखाओ, हम टेम पर पहुँच जाऊँगा। अब काका यस है कि तेका कबाब में हड्डी न बनाओ, एतना दिन से हम ताड़त रहन, आज जाए के सिकहर बैठा है। तब महन बिना मतलब का तोहे सब उंगरी न करो, जौन होई तौन गजोधर पांड़े देख लेहैं। और दूसरी चीज, गजोधर पांड़े स्टील बॉडी बनाई है, इनके देह डंडा लाठी असर करता नाहीं है। जब तक बंदूक से गोली न मारी को, तब तक पांड़े जी का कुछ न बगदी। नहीं, तू टेंशन न लियो, हमार खेल न खराब करो, ठीक है? अरे भैया, तो तू जाओ, गलती होइ गा हमरे सब तुहैं छेड़ देन। जाओ, तू मौज करो, माल फूंको, कंचन काटो, मोती चुनो, जब कुछ बगदी तब देखा जाई।